बहिनी देखो, घेरे घारे बहुत हइन दयू, बरसत हइन कि नाई आज? आज दो चार रोज से बड़ी गर्मी होत बाय। थोरक बरस देते भगवान तो बड़ा बढ़िया रहत। आज पच्छू के बाबा के बियाह हुए, आज तो आनी पानी अइबे करी, चाहे थोरे ही का होए। अरे कहाँ हई हो, सुनत हयू? हाँ बताओ, का कहत है, आई गयो? अरे आई तो गईबे कियन है, बकिर केउ आवे वाला बा, तुहे मालूम बाय? नाही, के आवत बाय? अरे बहिन जी आवती हैं। का करे आवत ही इतने गर्मी में? मिनहा नहीं कइ पाए हो, अपनो इहाँ चाटू केची पोची लेके आई है, के बनाई खियाई इतने गर्मी में? इतना खब्बू है उनके लड़के, हरदम खाऊं खाऊं किहे रहते। तेरा नाई पानी पीहैं, यहाँ गिलास धमलाए रही है, वहाँ गिलास धमलाए रही है। हमार माजत माजत जीव चली जात है गर्मी में। अरे पूरी बतिया तो सुनो पहिले हमार। नहीं नहीं, खबरदार, फोन कइके उन्हें मिनहा कह दो कि आवे कोनो जरूरत नहीं बाटे, हम कह दो तार भौजी जाती नइहरे। आवत ही एको तिरिन यहाँ से वहाँ ना उसकाओ कहो, बैठे बैठे खाए ही गर्मी में। पूरे गांव भर में खाली पैतड़ा मरिहैं खाए खाई के। का आँख देखावत हो? मैं आँख देखाओ भर ना। अरे मोटकनो, पूरी बात नहीं सुनबू, हमार बहिन नाई आवती बाय, तोहार बहिन ही आवती बाय। अब्बे ही लागे हम फोन कइके मिनहा करत ही, तोहार बहिन जाती है वहीं, वहीं मिल भेटाई ली, यहाँ नाई आवे क काम बा तुहे। के, हमार बम्बई वाली दीदी आवती बा का? हमें का मालूम बम्बई से आवत ही कि दिल्ली से आवत ही, जाओ वहीं पूछो कहाँ से आवती हैं, 13 जनी है यू, के जान पावत बा कहाँ खो। हाय रे हमार दादा, आज 5-6 साल होइ गए अपने बम्बई वाली दीदी से मिले नाई। वो नहीं वहीं रही है, वो नहीं वहीं है। लड़कवन का छुट्टी भय बा तो लइके आवत ही गाँव घूमे बम्बई से। कैसे जानी पाए हो कि आज आवती ही? अरे फोन किहे रही है कि आज हम आवत है, और कैसे जानी पाएन है? इतना कहि के फोन काट दी, हम पूछे ही न पाएन कि हुआ कहाँ से आवत बा कि नहीं, हम कुछ जानित नाई, इहे इतना कही है, वो तुमसे बताई दिया है। अच्छा हे झिनकू बप्पा, हे सुनो तनिका, चला जाओ तनिका चौराहा पे ना, खूब नीक के मिठाई, नमकीन और बिस्कुट और 2 लीटर वाला ठंडा ले आओ। बड़े दिन पे हमार दीदी आवती बाटे, उनके किहाँ चला जाओ तो इतना खातिरदारी करत ही। अरे इहे जान लो कि मुँह एको घड़ी बंद नाई रहत। अब हमरे किहाँ आवती तो वैसे खातिरदरिया हमहू करे के चाही ना। जाओ ले आओ झिनकू बप्पा। ऐसन बाय, पैसा तो हमरे बाय नहीं। अबहिन कलिया बिस्कुट नमकीन लेके आए रहे ना, चुपाई मार के वो पानी दे दो, मिठाई ना सिठाई। ई बताओ ले, मैं जब जब आवत ही तो 1 किलो 2 किलो मिठाई, ऊपर से फल फ्रूट लेके आवती ही, और हमारे किहाँ यहाँ तो मने बिस्कुट पानी दे दियो, इज्जत ही नहीं चला जाई हमार। हाँ तो मिठाई लेके आवत ही, वही में से खोल के दे दियो, का जान पइहैं कि हमरे मिठइया हुए। तोहरे कमाई आगी लागे जाए, फूंका परे, केउ नात बाते आवत बा तो इनकी मिठाई नहीं आटत बा। हाँ, हमरे नाई बा बस, हम पैसा धरे ही, जाए के बा, मैं धानी के बिया लावे के बाय, जौन बाय घर में तौन दे दो खाए पिए, हमरे फरादा पैसा नाई बा। जाओ तू, जाओ तू, आज ना लायो तब देखियो। आज संझक ना बनिया बोलाई कि हम एक बोरा सरसों बेच के पैसा ले लिहन तब कहो, जौन धरे हो ना कि महंगाई तब बेचब, माटी के भाव बेच देब आज, देखियो हम पैसा ले लेब हम। सरसों छुयू भरे ना, ये का जान लिहू। काहे नाई छुअब? छुअब नाई, बेचब, देखियो चाहे आज। काहे मनमनात हरिया जात हो, हरिया आओ तनिका। सरसों में सारा भरती हम लगाए ही, छुई भर ना दिहू का। अरे तू भरतिया लगाए हो ना, काटे न है, पीटे न है, ओसाई के तब डेहरी में हम धरे है, जानो? नहीं नहीं, सरसों बेचे काम नहीं बा, जात ही हम बिया आने, वहर से लौटब तो जौन बची पैसा वैसा तौन ले लिए कुछ। पनीर ले लिहो, सझोक मटर पनीर बनाई थोड़े के। उनके किहाँ गए रहनी एक दाई तो हमें सोयाबीन के सब्जी खियाए रही हैं, और वह यहाँ ही हमरे घरे तो मटर पनीर खियाई हैं। अच्छा जाओ, यहाँ से कबोधन ना करो, अउती हुइहैं।